ढेर दिन होइगा बिटिया हमार फोन नाई किहिस, का जनी का हाल चाल बा। हना बूढ़ा, बिट्टी फोन किहे हैं। हना, लिया बतला। हेलो, हाँ माई, कैसे हइउ? का भा रे बिट्टी, काहे के रोवत है? हमार छोड़ा माई, तू बतावा कैसे हइउ? अरे बिट्टी, तै हमार छुआड़ू, तै बताओ कैसे है, काहे तै रोए है? ए माई, जौन तुअर दमाद है, वह रोज संझा के दारू पी के आवत है और रोज हमका मारत है, खाए पिए के बड़ी सासत करत है। अरे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा, अरे तुअर तो नसीब फूट गे बहिनी, कहाँ हम तैका लई जाए के झुमक दिहन। यही के मारे कहत रहे अम्मा, भाई हमार बियाह ना करा, लेकिन तू मानिउ ना, कहू बड़ा नीक लड़िका बा, बड़ा नीक घर दुआर बा, कई दिहु हमार बियाह। ई उछिन्नी गाड़ा हमका बहुत भोगावत बा रे माई। ये मन कहत बा जहर माहुर खाए के मरी मुराई जाई। ये मन कहत अपनो मरी जाई, लड़कनो बच्चन का मारी मुर के बहाई दी। अरे नाई मोर बहिनी, कुल करम ना किहियो। तू अपन झोला झंखड़ी उठावा और चली आवा हमरे घरे। तब उनका भगवती के लूटू के पता चले कि परिवार कवन चीज हुअत है। तो का रे माई, बोरा वोरा में भर लाई अपन कुल सामानवा कि बैग लइके आई? अरे बहिनी, आपन और लड़कन का कपड़ा लत्ता जौन हुए कुल भर के लइके चली आवा बैगी में। काव कही तैसे माई, एके उछिन्नी गाड़े के जवन हाल बा कि कुछ कहे लायक नाई ना। उछिन्नी गाड़ू के न कमाए कहा न धमाए कहा, यही बगल मेला लाग रहा, सबका लड़िका मेला देखे गए, जलेबी खात के आए हैं, और हमार लड़िका नाक पोछत गए मेला में, नाक पोछत चला आए। बताओ माई, हम कैसे गुजारा करिए से मनई के साथे? अरे रुआव ना बहिनी, रुआव ना, रुआव जिन। हम काव कहबै करी, तोरे नसीबिया में आग लाग गई बा, हम काव करबै करी? बतावा, हैया काटू कमाए धमाए लायक है, दिन भर परा रहत है घर में, बेरोजगार बना बैठा है, बाल बच्चे कैसे रहे? अरे माई, जौन बेरोजगार हइये बा, उछिन्नी गाड़ा हइये बा, हमका घपा घप, घपा घप हमका मारत है। अरे उछिन्नी गाड़ू मारन त तेजे है, इनके हाथ गोड़ा लूल लंगड़ होई जाए। तू चली आवा बहिनी, लड़कन का लइके तू भागी आवा हमरे लगे, वहीं मराई दिया उखाई पराई उछिन्नी गाड़ा। चली आवा बहिनी, तू चली आवा, तब उनके हम बताई थी। आए गए हमरे दुआरी, ना डंडा लइके खदेरन त कहीं वही लागे। ठीक बा माई, हम चली आवत है लड़िकन का लइके। हाँ बिट्टी, तू अपन झोला झंखाड़ी उठावा और यही लागे चली आवा तुरंत। हम समझावत रहने एकरे बाप का कि हमरे बिटिया के बियाह वहरी ना करा, वहरी के मनई ठीक नाय रहते, लेकिन ये उछिन्नी गाड़ू माने नाय, लइके हमरे बिटिया को वही झोंक दिहिन। अब तो हमार बिटिया कुल झेलत बा ना, इनका उछिन्नी गाड़ू काव करे के बा। अब नाय हमरे समझ में आवत बा, अब हम काव करी, दुइ ठी लड़िका बच्चन का काव करी। माई, हे माई, वा देखा भैया, नानी मिल गई तोहार, आई गया नानी घरे। माई, अरे हमार रनिया हो। माई, अरे ना रोवा बिटिया, ना रोवा, ना रोवा बिटिया, हमार करेजवा फाटत बा। अरे बिट्टी का करी, तोहरे पापा के जाति कुल हुअत बा, तोहरे पापा ना बियाहवा करे होते हुआ, तब आज ई दिन ना देखे के परत। तोहरे नसीबिया में तो वह कंठरवा बैठा रहा, पहले हटावा, तो का करबू बहिनी? अरे माई, बहुत मारे बा रे। पिठिया में बहुत मारे बा, हाथवा में बहुत मारे बा, पूरी देहिया खूनी रहे बा माई। अरे मोरी माई हो, उछिन्नी गाड़ा का भगवती माई लूट के लइके जाए, हमरे बिटिया के एकदम मार के बहाई दिहिस। अरे माई, नतिया से अपने पूछ, कैसे मारत है हैया काटा, मरे जिए के नाय डरात। का भैया, पापा मारिन ही मम्मी का? हाँ नानी, पापा बहुत मारत है मम्मी का, डंडा लइके, और हमहू का मारत है। अहि रे हमार करेजऊ, अरे हमार लल्ला। अरे ओकरे उछिन्नी गाड़े कीड़ा परी है बड़ा बड़ा बिलौना। हाँ, हमरे नाती का मारत है, हमरे बिटिया का मार के मारी, अधमरा कई दिहिस। जा हमार लल्ला, अब हम लैली अपने लल्लू का। अब तू यहीं रहा हमरे लगे, अब तुहे हम जाए ना दियबै। अरे हमार लल्ला, पापा तोहार तोही ताई चप्पल नाय खरीद के दिहिन ही? नाय खरीदते नानी, कुछ नाय खरीदते। कहत है पैसा नाय कमात है। कहिया जा भाग जा, पैसा नाय ना। उनके उछिन्नी गाड़ू के खाली पिए के ताई पैसा रहत है। हाँ, लड़का बच्चा मेहरारू ताई पैसा नाय रहत। का बताई रे माई, कैसे हम हुआँ गुजारा करी थी, हम ही जानी थी। अरे बहिनी, तू कैसे? गोड़ धरी बहिनी। खुश रहा, जियनी के रहा। कैसे चलू बहिनी? फोन करे रहू सबेरवा, बतायू नाय कि हम आवत हई। अरे आए रही यही ननकने ताई दवाई लिए बजरिया में, त कहीं चली वैसे सबसे मिल भेंट आई, वही ताई चली आई। अरे अम्मा, त पहिले ना बताए पाई हूँ, पहिले रोटी छानी दे होई तो खाए लेतिन, अब वैसे चली जइहैं उपासै। तब जाती है बहिनी तुरंत। अरे नाही भौजी, रहै दिया पकौड़ी अकौड़ी बनावे का, इतनी गर्मी होती बिया, पकौड़ी सकौड़ी खाब तो पेट झरै लागे। ई ना कहबू कि घामे मा से आवती हैं, जाई चार ठो नेबुआ काट के शरबत घोरी लाई, ठंडा पानी ले आई, लाई के दई दी पी लिए। पकौड़ी खवावे आए हैं, जा पानी वानी लाई के दई दिया पी लिए। चला ठीक बा अम्मा, लइके आवत है, फिर शरबतवे घोर लावत है, पनिया ले आवत है। और दीदी सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया बा। कैसे गटइया दबाई के बोलती है? कुछ नाहीं भौजी, नहीं माई के देख के हमरे माया लाग जात है, रोवाई छूट जात है हमरे। जनते हउ, इतना दिन के बाद बिटिया नैहरे आवत है, तो महतारी के देख के सबके भक भौकुर फूटत है। बैठू बहिनी, बैठू, जब से आए है तब से खड़ी नहीं है, गोड़ पिराए लागो है, बैठू। आ जा तू ना पानी वानी लइके आवा, काव ताकती है खड़ी होई के? अरे रही जाए अम्मा, बिट्टी का हाल चाल पूछ ली, तब जाई पानी वानी लावे। कहो बिट्टी, ई के तोहार अखिया वखिया सूजी बाटे, हथवा हथवा में खरुआची लागी बे? खाली हाँ वही नलकवा पे गिरी गए रहन भौजी, गए रहन पानी भरे, सरक के गिरी गयन, तबे हमार अखिया फूली आए बाटे, करिया होई गई बा। अब बहिनी मान थई नलकवा पे गिरी रही, अखिया में चटाई गई, ई हथवा हथवा में तोहरे कहाँ से खरुआची आई बाटे, गटइया वटइया जैसे नोची बा? नंदुआई मारे वारे हैं का? नाही रे भौजी, मारे वारे नाय है, ऐसे ही हमरे खटिया में उड़ुस बहुत हइगा है, वनही उड़ुसवै नोचि लिहे हैं। अब बहिनी कथरी अथरी नाय बिछाऊ तू, उड़ुसवै ऐसे में नोचे हैं। गर्मी लागत रे भौजी, गर्मी वही मारा कथरिया नाय बिछाइत। और हम तो कही बहिनी नंदुआई मारे पीटे हैं, ये समेर नोची नाची बदे हैं तोहार। अरे नाही भौजी, मारते वारते नाय हैं। अब दाना पानी ना लइके आयो कि लाइके दी पानी वानी पिए। ये कबोधन करियो खड़ी होई के। अरे जात हई अम्मा, ला आवत हई पनिया। अरे बुआ, तू कब आई गयो? अरे कल्लू भैया अबहीं है औते हई। तब बुआ जलेबिया ना लाए है रो, ला दिया खाई। अरे भैया दुकानिया बंद होई गई रही, एका दुकानिया ना खोली रही, ना जलेबिया लाई लेहे होई तोहरी ताई। 2 किलो जलेबी, 1 किलो छियाना लइके तब आइत। अरे बहिनी, जब तू आवत हू तब दुकानिया बंद रहत है, कहियो कहे हऊ कि दुकान खुली रही? ना भौजी, सही एक्को दुकान ना खुली रही, ना अपने कलुआ ताई जलेबिया जरूर लइके आए होइत, जलेबिया ना लाई तो छनवा जरूर लाए होइत। अच्छा हाँ, लिया बहिनी, सरबतवा पिया। मम्मी, हमहू थरबत्ती बे। हाँ हाँ, रहि जा, पिया अब्बे तुहू पिया, तोहार मम्मी ढियार के शरबत बनाए हैं। तोहरे मामा खिया चीनी के और नेबुआ के कौनो चीज के कमी ना आए ना, जितना मन कहे उतना पिया भैया। हाँ भैया, तोहरे मामा खिया ऐसे भंडारा चलत बा, जे आवे उहे खाए पिए और चला जाए। बड़ी बात कही निकलत है इनके मटकाऊ के। अब खड़ी होई के ताकत का वहा, जा तू ना खाना वाना बनावा हमरे बिट्टी की ताई। कहत त रही आई है दवाई आने, अब्बे चली जइहैं थोरी के दियरी में, वही के मारे हम ना कुछ बनाएन। दवाइया लिया त आई रहन भौजी, हम कहन इन्हें की चाही ना है, चली भेंट कै आई तोहरे सबसे। अब मिल लिहन त हमरे माया लागत बिया, सोचत है दुई चार दिन रह ली तब जाई। देखत है बहिनी कैसे बहाना मारती हैं। अबहीं कहत रही दवाई आने आए रहन, अब चली जाबे। अब कहती हैं कि रहबे चार छह दिन। इतनी गर्मी में बहिनी चारे मनई खाना बनावे में लीद निखर जाती रही, एनहू आई गई अपन फैमिली लइके। अब यही खपड़ी पर हमरे बैठी रही है दिन रात, चलिए इनका बनाई खवाई, बैठे बैठे खाए। का बरबरात है रे मोटकी, जाती ना खबवा बना, हमार बिटिया भुखानी बा, कब्बे से एक बैठी बा। जात है बूढ़ा, का बनाई? ओका ना बतावती है का बनावा का ना। सब्जी उब्जी बा एक्को? अरे सब्जी नाई ना, सब्जी मंगाई लिया, दे दिया 100-50 जाए कौनो ले आवे चौराहा पर से। कौनो हम कमाए जात है बूढ़ा कि कहूँ पेड़ लगाए है पैसा खिलाए के धरे रहबे। मंगावे खुआए मंगावा ना, अब्बे चलत हई वह भात रोटी बनाए के धई देबे, जेके मन कहे खाए, जेके मन कहे ना खाए। अरे जब हमार बिटिया आ जाती ना तोहरे पानी पड़ जात है, तोहरे कुछ हटबे ना करत कि बनाए खवाए दिया। अब्बे तोहरे नैहरे से केहू आए होत ना, तोहर बहिन आए होत, तब तोहरे रुपया निखरती, तब एक से एक आइटम बनत है, खीर बनत, पूड़ी बनत, पकौड़ी बनत, कचौड़ी बनत, गझौड़ी बनत, सब बनौतू, तब तोहरे रुपया रहत। हमरे बिटिया कहू तो तोहरे पानी पड़ गया, तोहरे रुपया कुल ओराई गए। का इतना ऐंठत यहाँ बूढ़ा, जब नाई न पैसा तो का कही कि बाय? लावा दिया खोई दिया, मंगवाई के बनाई सब्जी उब्जी, ना हम वैसे सूखे भात रोटी बनाई दिया। जा वही ताखम धरे है 100 रुपया, दे दिया कलुआ से जाके ले आवे सब्जी उब्जी। देखियो बहिनी, बिटिया के देखते इनके रुपया निखर गए। अब हम कहे होई दिलावे का, तो इनके रुपया ना निखरत। चल रे कलुआ, हेर के दे दी पैसा, देख लेके आओ सब्जी है, बनाए दी खाए। देखत है माई, कैसे ऐंठतिया है। अरे बहिनी, तो जानती ना है, तहिका देखि के ओकरे जरकस होइ जात है। बहुत है मसही बा भतार काटी, हमरे बिटियन के देखे ओकर देह बरि जात है। काव कहिउ बूढ़ा, काव कहिउ? अरे मोरी माई हो, ये भतार काटी मोटकी कहाँ से फिर से आइके फाट परी? इतनी जल्दी तो चुरैलियो ना आइके पहुँचती। हाँ? अरे कुछु नाय भौजी, तोरे बखान करती रही अम्मा। हाँ, हाँ, बहुत बखान हमार करथिन, गौवा भर में बखान त करती रहथिन हरदम। अरे नाही भौजी, तै गलत समझत है, सही माई तोर बखान करती रही। ये कहती रही माई कि तोर भौजी हमार बड़ी सेवा करत है। हाँ, हाँ, ये कहती रहन है। अच्छा, खनवा बनने के चान बाटे, जा हथवा गोड़वा धोए के आवा, खाए पी लिया। आ खाए पी के तिनची जुड़ारे जुड़ारे निखर जा, नहीं कैसे जाबू, अबे बड़ा घाम होई जाए। अरे भौजी, अब आए हई तो रह ली दुइ चार दिन, कहाँ मौका मिलत है आवे जाए के। अरे मोटका, उ तो जाए के कहती नहीं बाटे कि चली जाई अम्मा, हमरे घरे बड़ी टहली रहत है। हमरे दामाद जी का रोज ड्यूटी जाए के रहत है नौकरी, और उनका खाना पीना बने के दिए के बड़ी दिक्कत ही हुआ है, लेकिन तब मैं कहीं जा घूम टहरी आवा, तोहार जय दिन रहे के मन कहे तय दिन रहियो। हाँ, कहीं नहीं निके बप्पा हमरे, कहीं जाती है जय महीना रहे के मन कहे रह लियो अब की। अरे बहिनी, हम तो कहन अब्बे खाए पी के चली जाबू, तवन तू डियरा जमावे आए है। आ कहो बूढ़ा, गैसिया नाय भरावती है, इतना गर्मी में के खाना बनाए इतना मनई के? देखत यह गैस केतनी महंगी बा मोटका, सबके घरे चूल्हा बरत बाटे, देखबू सबके सिलेंडर धरा बा वैसे, आ तू बड़ी धनैतिन बनी हो, चली तुमका गैस भराई दी। तो चल के एक दिन बनाओ ये गर्मिया में बूढ़ा, तब पता चले, हाँ, खाना कैसे बनत है। चल रे बिट्टी उठ, चल पंखा चला दी, तिनची तै आराम कर, ना ऐसे ही पक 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 लगाए रहे मोटकी। हाँ माई चल, चल बिछाओ, पंखवा चलाओ, हम सोई, मेरे बड़ी जोर उंघाई लाग बा। ये हमार भौजैया सदा के जलन खोरी बाटे, कभो हमरे सबका दिए कि नाय मांगी से। हमरे सबका देखते इनके पानी परि जात है माई पानी। आग परे चाहे पानी परे, जरे जाए, जबले हम जियब तबले हमरे बिटियन का केउ कहि दिए कुछ तो बताई वही लागे। आ क्या तोहरे बिटियन का लाठी मारत बा? हाँ, हमार बिटिया अपने घर का रानी पुरखिनी है, कौनो हियाँ बहाई ना है जौन सब जनी फालतू समझती है। अरे खूब कही बूढ़ा, बड़ी जिम्मेदार है, तबे तो महीनवा में चार फेरी उबे करत ही नैहरे घूमे। हमरी जान तो महीनवा में बीसों दिन यहीं रहत हिन, वह चार पाँच दिन भले ससुरारी में गुजारा हो जाए। हे चलू रे बहिनी उठ, चल भीतरिया में ओलर तै पलगवा पे पंखवा चलाए दी तै सुअ। एके मोटकी का आदत ही आटे, ई जब तक हटब ना तब तक एके मुँह चलते रहे। अरे माई हमका देखते इनके पानी परि गवा। जब हुए तब आए के पहुँची रही है बहिनी, यही गर्मी में मरे के त बा हमका। चली बने बने पोए पोए खवाई, बैठे बैठे खाए। बिट्टी, ए बिट्टी, अरे हियाँ आव तो। का बारे माई, कब से चिल्लात है? अरे बहिनी, अउबू पहिले हमरे लगा ले। आइ गयन माई, अब बताओ का आवा। ए बिट्टी, गई रहन बजारे, तो कुछ सामान लाए है अपने नतिया के ताई। लइ जा एका धई लिया। का का लाए है माई? रह जा, देखावत है। झोरवा मा से निकारी एक एक ठू तो देखाई। हने ले बिट्टी देख, अपने नतिया के ताई चड्ढा बंडी लइके आए है। अरे माई, ई तो बड़ा नीक बारे, बड़ा महंग मिला हुए। अरे नाही बहिनी, 500 के तौ आए। हाँ रे माई, एक दिन बजरिया गए रहन तो हमहू यही मा के मोलवाए रहन, 600 रुपया बतावत रहा। हम चुपाई मार के चली आयन। हम कहन उछिन्नी गाड़ा कमाई के देबे नहीं करत एको रुपया, 100 रुपया हइये नहीं ना, 500 600 कहाँ से दिए? अरे बहिनी तू चिंता ना करा, हम अपने नतिया के ताई कपड़ा के कमी थोड़ा हुए। हने ले यह देख, एक ठू और ले आए है। हाँ, फौजी वाला चड्ढा बंडी। अरे माई, ई तो और नीक लागत बाय। अपने बेटउआ के पहिरा दिया तो एकदम हीरो लागे, हीरो। अच्छा बुढ़ंचो, इहे करे ताई सबेरवा पासबुक लइके गई हमसे। पेंशनी कुल पैसा निकाल निकाल नातिक ताई कपड़ा लत्ता खरीदा जात। और का लाए हौ नानी? अरे हमार बबुआ, अरे हमार लल्ला, अपने नतिया ताई हम बहुत चीज लाए हैं। हने ले बहिनी, एक पैकेट नमकीन लाए है, एका लुकवा के धई ले, मोटकी देखे ना पावे, नहीं मांग मांग कुल परे कलुआ खवाई दे। अरे माई, हे ला हम धैली लुकवाई के, ओका करेठवा कक्कौ न दिए। अउ हने ले बहिनी, काजू बादाम ले आए है तोरी ताई। अरे माई, हे लाओ, एका तो हमें बहुत सख्त जरूरत बा। बहुत दुबराई गए है ये सैती, बहुत हमरे कमजोरी होई गए बा। लाओ खाए खाए तिनची सेहत बनाई। अउ हने ले बिट्टी, एक डिब्बा दूध ले आए है, हमरे नतिया का दूधे कमी ना होए दिहो, बढ़िया पियाई अच्छे से। हो देखा या न कई बुढ़ंचा का, एन तौ दान के चौरा बैठी है। हमरी ताई ना एनके कुछु नहीं करत, अब्बे कुछु लावे कह दी त एनके रुपया बरी जात है। अब बिटिया के ताई का जानी कहाँ से निकर जात बा। रह जा बूढ़ा। कहो हे बूढ़ा हे, हमरे बेटवा के दूधे बिना सुकंठी पकड़ लिहिस, ओकरी ताई तू भैंसी के दूध नाई ला मंगाए पायु कि आधा एक पाव मंगाए दी संझा सबेरे। आ इनकी ताईं डिब्बा का दूध मंगाए है। अरे मोरी मैया रे मैया, 1 किलो वाली नमकीन लाए हैं। अब्बे हमार बेटवा 5 रुपया मांगे लागे कि बूढ़ी दे दिया नमकीन मंगाए खाए ली, तब तोहरे नाय निखरत बूढ़ा। 1 किलो नमकीन मंगाए ताईं तोहरे रुपया निकरि गए, छाप लियो। काहे ना निकर जाए मोटका? हमार नाती है त अपने नाती के ना खवाउब? नतिया के बड़ा ख्याल बा, पोतवा के नाय ख्याल बा तोहरे। खाए बिना झुरान चला जात बा, सुकंठी पकड़ लेहे बा, सूखा पकड़ लेहे बा ओकरे। त काहे ना खवाउतू मोटका, खवाए के मोटवाउतू काहे ना? हमहिन है लावत त। चाट समोसा जलेबी मंगाए मंगाए खात हू बजरिया से चोराए चोराए, और दूध ना मंगाए पाउती। कहिया देखे रहो बुढ़ंचा, कहिया देखे रहो हमका चोरी चोरी चाट समोसा जलेबी खात? नाई बिना खाए मोटाई के तंदूरा भई है मोटका। ले जा बेटी, ले जा, कुल धइ ले लुकवाई के, नाई मोटकी टोना लगाई दे। कौनो भरोसा नाई, नाई चोराई सकत है। चोरा चोरा खाए के मोटाई जाए, त एको खाए पउबी ना। ले जा, धइ ले बक्सा में बंद करके पेटी में। मरे के दारा कुल चड्ढी फाट गई बाटे। एक दिन कहन बूढ़ा बजारे जाई, दू ठी चड्ढी लाई दी 10-10 रुपया वाली, लेकिन तोहरे नाई पैसा जुरा है बूढ़ा कि हमरे के दारा चड्ढी लाई दिया। अब बिटिया के बेटवा ताईं दो दो जोड़ी कपड़ा लाए हैं 500-500 का। लाई न मोटका, तोहरे मारा न पहिराई अपने नतिया का। देख देख कैसे तोहार आँख फूटे। ले जा बिट्टी, धइ दे लुकवाई के। हाँ, बिहान नहाई पहिराई हमरे नतिया का। कई लिया बूढ़ा, खूब अत्ती कई लिया। जब बुढ़ाबू ना, तब तोहार बताऊ। जौने दिन खटिया परिउ ना, वही दिन तोहका पानी न पूछब, पानी कि तुहे पानी पूछ ली बूढ़ा। ऐ खटिया घुच घुच मर जाबू, तब न तुहे देखे आऊ। हाँ, न देखे आऊ मोटका, हमार बिटिया बा, हमें देखे ता, तोहरे बिना न परी रहा। हाँ, हाँ, देखा बूढ़ा, तो समय आए देखबे कर। तोहर बिटिया केतना साथ दिया, सबका बिटिया तार दिया है, तोहरे बाकी बा। चल भैया, भाग चली नानी खिया, यही बूढ़ा अपने बिटिया के बनावे खमावे और रहे फैला हरे। हाँ?